वाह। त लावा जब परस से मोर सूटकेसवा, तो हम ललकी रुमाल दे दिहा। अरे, तोहार दीदी जौन आए हैं ना, हाँ। एक जने यहीं रख ले जब भाई लोगे। का जुल्फों की छाया में हँसी के प्यार से उम्र भर हम। वही तरह के जीजा, वही तरह के तुम पचे, पूरा मुहूर्त निकली गए। अरे भाई, लेट ना है, 5 ही बज बाटे, चला। हाँ भौजी, नंदोई आन कहाँ पर लापता हैं अब तक? तोहरे सबे के तो भतार लइके गा हैं कब से, यहाँ जोहत यही, तोहर सबके भाई आयन तो बंधवाए के चल गएन। हाँ। तू सबे रुपया हिलोर लिहू। रुका, फोन लगाई तोहरे भाई के लगे। हाँ, लगाओ फोन, कब से बहकाए हैं, देर होत बाटे, लेके चले गएन। ओइन तरफ ओनहू हैं। कहाँ बाटा हो? देखा तहा, तहार दीदी भड़की बाटी। तैयार होइके बैठी हैं तहार दीदी। जल्दी आवा। हाँ, आवा, तोहे नंदोई बेस के हैं। मुहूर्त निकली जात बा। अरे ले तुम कहा। हाँ भैया, अरे आओ भैया, उन्होंने के लइके चले गए, जैसे तुम्हार जीजा वैसे तुम पचे। हाँ, वही चौराहे पे जाए के वही नैन मटक्का करे लगे हो, यो छिनरा तो हइये ही है, लइके चुपचाप चले आओ, कुल मुहूर्त निकरी जाती बा। हाँ, छोटको भैया हैं, ठीक बा, आवा सब जने आवा, आवा जल्दी आवा। ए दीदी। का? जीजा सीसी ना पीते। सीसी? हाँ। कैसे सीसी? अरे, उहै दारू। पिया थिन की? सबका ना सिखाई दें। तो सिखाए तो देबे करी, काहे उ सब ले गए? हैं दोनों जने। अब का बताई, अब समझ में नहीं, अब बुलाए ही देखा। पूछू ना, यह चौराहा पे, कौन चौराहा पे? अरे वो किलकिच्छा वाली पे। तब तो वही पी के आई हैं, तब तो बिगड़ा जान तो भौजी, एकदम जिंदगी नरक होई गई। अरे का कहा था? इतना पिया थिन, इतना पिया थिन कि रातों दिन पिए, दिनों पिए। हे भगवान। अरे बाप रे। अरे चला जी। अरे तो, ये देखे यार। हाँ जीजा। कौन है यार, एकदम हमरे दिल के करेजा है। हाँ जी। इनका कहत रहे जीजा जिन इतना पिया। हाँ। अब हुर जाइए, घराना सही होई। हाँ, हम निहुर जावा, मार ले बेटू, मार ले है। सारे गोबर गैस हम ना ले। हट, गोबर गैस, गोबर गैस में 1200 रुपया, 1300 रुपया सरकार ले लगा। पहले का रहा, फार्म भरो, एजेंसी से ले जाओ गैस, अब 1200 रुपया ही लेता। तू कहा था गोबर गैस ना ले। अब हटा पहले। रहा ज्यादा दिन पिया हुआ। अरे का पिया यार? पहले हटा। ले। हटा। ए, पेन नल चला। चला, चला। पेन नल चला, नल चला। नल चला भैया। इतना ना पिए, देख, तोने हल्ला करबा तो दीदी हमें बहुत मारे। रुको, रुको, रुको। रुक जा भाई। धोआ। चला भाई, जल्दी चला। या राजू जीजा, तोहका हम जानते ही नहीं, तू इतना चाप पिया दिया, तब तो कहा रहा क्या? चल। हाँ, तोहरा गलती बे। ए, अब सही है? का करी जीजा, आ रहे हैं, जानत ना है, बड़े दिन बाद आए, फोनवा ना करते, सारा वो एको जहाँ फोन कर ले रख के हाल चाल लाइए। का करी, फोनवा तो तोहार दीदी ले रहा था बड़े एजेंसिया में। हमें देबे ना करत ना। ई बतावा। हाँ जी। अपने दीदी ले ले हो। अरे सार, गजब तू कहा था, ई बतावा। तो है ना, कि देख ले, इतना माफ करे दे भाई। अरे जीजा, बहुत, एक गाना सुनाई? हाँ जीजा, एक सुना, एक सुना। बुरा तो न मनबा? नहीं। अरे अइले ससुरारी। वाह रे जीजा, वाह। हम अइली ससुरारी, अइली ससुरारी, हम बन के दुल्हवा, त एक ठी कमाल कई दिहा। वाह जीजा। त लावा जब परस से मोर सूटकेसवा, त हम ललकी रुमाल दे दिहा। अरे, दे, दे, तू कब जल्दी आई? अरे, कहाँ दे भाई, है? अरे, दे, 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 जल्दी आओ। हे, चल, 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 फोन कर रहे हैं, तो दीदी फोन कर रहे हैं। चला। अरे बाप रे बाप। अरे, तो आज मूड मिजाज एकदम बन गया यार। अरे, हम जानत है जीजा, तोहार मूड खूब बन चुका बा। एकदम मूड बन गया बा, लेकिन एक बात बा। हाँ जीजा। हम बहुत सोची था तुमने से भेंट करे भी जा। हाँ। हाँ, ये जीजा, हम और बहुत तरसी थे। तू सब हमारे एकदम करेजा है राजा। ये जीजा। लेकिन तोहरे दीदिया जवन हो ना, हाँ। वो हमें आवे ना दे, बहुत शंका हमारे ऊपर करत है यार। हाँ। अरे हे जीजा। का? एक बात कही ने। हाँ, बोला। अपने छोटकी दीदी से हमार बियाह करा देते ना, हम रोज तोरे लगे रहे। हाँ। हाँ। मझिलकी से हमार कराए देते तो एक बार और मजा। हाँ, हाँ जीजा। हम कराए देब, कराए देब हो, यही चला बियाह करा देब, यही तोरे घर में, अगला यही बगल में कराए दे। और तोहार दीदी जवन आए हैं ना, हाँ। एक जने यहीं रख ले जब भाई लोग। का यार? यार, जीजा गजब मजाक करत रहा। हम मजाक ना करती, आज पीने की दावत है यार, और चाँद पर बैठ कर हम पिएंगे, और उनका जुल्फों की छाया में हँसी के, और प्यार से उम्र भर हम पिए। मैं पकड़ रहा, गिर गया। अरे जीजा, कौन है? अरे इनका लिया चलता राजू भाई। अरे बाप रे बाप। आराम से चला। आराम से जीजा, आराम से। एक बात बा। हाँ जीजा। एकदम आराम से चल। हाँ। एकदम आराम से चल, नहीं तो जानते हैं मुसरवा के हमें बड़ी घड़ी मारे तो दे दे। अच्छा। अब हमें छोड़ चल, हाँ। हमें छोड़ चल, नहीं तू कहे कि पिए हैं। देख हम संभाल के चलब। हाँ। और तुम पीछे पीछे, हम आगे आगे। ठीक। ठीक बा जीजा। आवा। हे जीजा। का हो? सही मारत दीदी हमरे? अरे भाई, देखत नाहीं है, भैंस खाए की मोटान बाटे, बल भरी मारा था, हमार देखत हाथ गोड़, पतिल पतिल। और हमारे साथ दीदी की बेइज्जती करता है भाई। नहीं सा, उतना खियाई सब। ए सार, का खियावत रहा जब गए टिटिहरी अस रही, हमरे घर आ गइन, मोट मोट खाइन, मोटाई गई। आवा, आवा, आवा। आवा हो। एकदम सही, एकदम सही चलावा। एकदम धीरे से। हे, कैसे करे, हे कुल खालूच का है रे? अरे, शांत रहा भाई, दीदी मुसरवा कहीं मारे तो का फिर। ना बोलब। हाँ, शांति से चला आराम से। बाबू हमरे ना वही लड़की घुसेड़ देंगे, हम ज्यादा बोल। का बाबू ना पीते का? अरे मूर्खा के बूढ़े तो बुढ़ाई के सठिया थे। हाँ। तब का? चला, हाँ, खटिया बैठे। का दीदी चला? का रे नंदुआ, ते कहाँ रहे कब से? अरे जीजा पान खियावे कहन चला चौराहा पे। वही तरह के जीजा, वही तरह के तुम पचे, पूरा मुहूर्त निकली गए। अरे भाई लेट ना हो, 5 ही बज बाटे, चला। आ कौनो अशुभ होइ जाई का? कुछ ना अशुभ हो दीदी, तू टेंशन ना कइ लेता हूँ। पंडित जी से पूछे रहे, 7 ही बजे तक मुहूर्त रही। अरे तू टेंशन ना ले, तो 5 ही बजे चला।